मुबिया में केमिकल और सेंट तनिक डावा है। हाँ। और निछान सुअर के तेल है, आओ। हाँ, सही कहा था। खाली ओकर गंध चेंज हटा, हाँ, गंधिया हटाए देन, महके लाग। हटाए देन, अब केमिकल डाइन जइया खराब। ओ, पैकिंग होई थे। और सुअर के तेल है, मामूली काम नहीं करत मूव। बहुत तेज ठंडा, जौन तेज जरत है, जैसे लागत कि लगाए के बाद। मूव नहीं जरत। मूव जरत है और सिप्लाडीन ठंडात है। मूव लगाइए आप कमर में, देखिए, तनिक देर बाद जैसे लागे कि इतना तेज जरत है। जौन ई आवत है, देखो। निकलो माल, निकलो माल, एक ठे आवत है। निकलो माल देती, ओकर लगाए जाए, जैसे साला आग भरा था। बहुत तेज जरत है, एक ही लेकिन वो सिप्लाडीन लगा हुआ जब हाँ, मला नहीं जाता। सिप्लाडीन नहीं, पता नहीं का होता, ओमनी जेल, ओमनी जेल जब लगा हुआ, ओमनी जेल लगाए रहे, इतना तेज ठंडात रहा। कि जौन आयोडेक्स लोग करत ही, हम आयोडेक्स मादर चोद कुछ नहीं समझे। आयोडेक्स चला खूब मला, मल के ओकरे बाद ओकर सेकाई करा। बरसतिया में अमरुदवा बहुत लवलीन उठत, टंगटरा के लहकत। अब घामे से लहक गई, मतलब ठमक गा। सही जगह पाई नहीं थी, लागत नहीं कुछ दिमाग खाए लेते। एमा दिमाग न लगे। सही जगह पाई कि रहा ही बिना देखा। सही जगह ना, मतलब अरबूते में दिमाग नहीं लगता। हुआं से खोदे खंभा के नीचे से, यही बिना बगले लगाए दीन, हम कही तो लागत नहीं, नहीं तो उधर लगवाइए रहे हुआं। एकदम बगलिए जामा रहा दिवाली में। हाँ, खाई के अमरूद फेंके रहे खंभा के तरे से, दिवाली के बीचे से निकला रहा। ना, साला मादर चोद सोचा वही पूछे थे, कहाँ से बिया हुआं जाए पड़ा। अमरूद खाए के फेंके रहे कच्चा, और सोचा वो कच्चा अमरूद सर के बिया पकड़ ले। और सोचा तोहरे हाथे में पता नहीं का बा, जौने फेंक दे जमे, जौन की आज तक रिकॉर्ड है, सब जानत कि अमरूद चिरई उरई खाए के जहाँ हग देत हुए जावत, बाकी अमरूद के बिया नहीं जावत। और खंभा के दिवाली के बीचे से निकरेन, तो नान के रहा, हम कहे, "का जनी का जामत है?" और इतने में निकरे न, कितना लवलीन रहे, जैसे घूरे में जावे। महीने भर में देखत भर में जौन लवलीन पेड़ निकरा, इतना नान के हम कहे, "बड़ा बढ़िया पेड़ है।" पता नहीं का देखत है, चाहे गुलरी के होए, पिपरे के होए, और कोनो अलम जरहा वहाँ कुछ जगह में निकरे, तो जौन ओकर मामला रहे कि जान पड़े कि जैसे हुआं देखा, बड़हर निकरा है। हाँ। देखा ना, जौन अपने घुरवा पर है, महुआ अमवा के तरह, मड़रवा के लगे ऊपरा दुई पेड़ है। छोटवार है, बड़वार हो? बहुत बड़ा हो गया है। तब ना हटे। इतना बड़ा कि एक ठी ही केबिल तक है, इतना बड़ा अमरूद है और छोट क्या है। वो हटे ना। बड़हा रहा, हम सोचे रहे महुआ हटे उ। एक दिन दिखाए तो रिंकू कम्मा देखिन कहिन हाँ रहा, पड़ा रहा है। अब उ बड़ी अम्मा के, बड़ी अम्मा कहिन कि बड़हा रहा ई, महुआ ना बा। बड़हरे के बहुत लवलीन पेड़ है। बड़हरे के पाती बड़ी होत। उ जैसे था कि कदम के तरह होत, चौड़ी चौड़ी लंबी लंबी, वैसे ना है उ। महुआ सोत। देखा कहाँ से बड़हरे के बिया हिया आए और बड़ा लमजार है, वो मलिक खदिया। हाँ। ये वजह से वो भाई बा। लहवा लाम उठ जौन तगड़ा लवलीन पेड़ बा, हमके एका के देखबो न इतना बड़ा होई। हाँ। देखा होत अलमजारे में तो ओका उचार फेंक देते कि रहत, अब भाई थाला वाला बने के लगाए दिया, कौन चीज ना रहे। वह हम कहे देखा कैसी जगह। अरे एक अमरूद के पेड़ बा बड़े पापा पाछे, जहाँ फोंटी भैया के पहले गेट रहा, पीछे खेते में निकरे के जस्ट गेटे के वही मोहारे के निकरा है। अब मेड़े से देवाली के बीचे से निकर के ऐसे खेते कैती लपका है। जौन लवलीन पेड़ है, लाल लाल पाती बढ़िया, और ऊपर हरियर हरियर, दो तीन पेड़ एक्के में है। ले। ओका वो दिन काटत रहे, हम हटाए ना, हम कहे बहुत बढ़िया है, लालच लागत कि हटउबे ना भे। अच्छा, देवाली में है। देवाली से दुई अंगुर छोड़ के मेड़े पे है, जौन मेड़िए माटी छापे रहे, वही पे है। अब लेकिन अब साला हम कहे कि हटाए के कतो लगाए दे, लालच लागत ही है। लाल पाती है। नीचे लाल है, ऊपर हरियर है। मतलब शुरू में तो लाले रहा था। ननवार हो तो उचार के, या ये जैसे बरसात रहा है। इतना बड़ा का है? हाँ, जय दिन पानी रिमझिम रिमझिम रहा है। ये में चाहे तो उचार जहाँ ट्रांसफर करिए, तहाँ फट लग जाए। अब एक ठी पाछे यहाँ या है, इतना अमरूद है, कहाँ लगाई? अब का जानी कौन अमरूद आ। हम ललका के चक्कर में रहे बहुत, लेकिन ललकवा उनके खिया है, बाबा के। हाँ? बाबा के, बाबा बजरंग के दुअरवा जौनी के आवत हो, ललकवा आटे। एक दिन ओका सरहा अमरूद लइया के धइले, बड़ा बड़ा गिरत रहत है। हमरे वो अनुज का जानी कहाँ से अब वो और तुम नहीं कुछ चीज देते नहीं मादरचोद, तो अमरूद और वो शीशम। हाँ। तो लइ गए मढ़ा के पाछे शीशम लगाए, कहे मादरचोद तोका वही बताई। जगह ठिकाना है, शीशम भोसड़ी वाले कौन जरूरत क्या है? शीशम के लकड़ी माने बेहया, कौनो दिन के नहीं हो। शीशम के लकड़ी तब जब आजा लगावे और नात पनत कटावे, तब जाए के आजा लावे, नात कटावे, तब शीशम के लकड़ी कहावे। बहुत टाइम में पाकत। सोचा। अब जैसे बहिर दादा हमरे लगाए रहे सड़कवा पर, वो मोटका पेड़ जौन मोटका रहा, सर्रा एकदम, बहुत बिकट पेड़ रहा। आज के दिन में तो अच्छा माल रहा, पाक के सोइठा होइ जात, फोकला तक गिर पड़ा रहा आंधी में। खेते में रहा, मसक के गिर पड़ा रहा। बिक गयो, तारी भी देखा, ओकर सर्रा खूब रहा। इतनी सिल्ली रही कि काट काट मार पल्ला ही पल्ला। जौन बढ़िया कलर डाला हो तक तक क्या बात। शीशम के लकड़ी के रंगई के नाय पड़ा। लाल लाल रहा जैसे लाल। और लाल लाल रहा तो चिक्कन होता है ना, जौन कीड़ा केंची उले तो में बीचे बीचे पियर पियर ऐसे बना रहा था। हाँ, हाँ, हाँ। बहुत अच्छी लागत। अरे हमहू अबकी लाए रहन, अबकी तो का लइया रहन जानता, चिलबिल। अबकी बरसात में आए रहा एक गाड़ी भर के चिलबिल और पीपर और शीशम। प्रधान के? हाँ। पीपर, चिलबिल, शीशम, कई का बा भैया, का बा ई भेजे यहाँ लगा। मेन मेन माल नहीं भेजतन ओरिजिनल। आम ओम नहीं देते। और एक ठे बांसे के रहा, बांसे के कोठ। बांसे के रहा? हाँ, तो हम गए ले, तो हम कहे कि एक ठे चाला जंगली मिली, तो जंगली ही खोद गाड़ दिन देत ना, हम कहे हटावा, ई जंगली उचार के बाद में फेंके लग रहा, देखा जंगली वो तुरंत लग गया, जैसे इमली वाला होता है, इमली के पाती। हाँ, यही लाग रहा। ओका लाइके धरे, उ दुइ दिन बाद जौन लौकरान लौका, हमार लाड़ी हम कहे देखा, नीम लगावत मरिए, आम नहीं लगा। हमका जनात ही उठा से आए। तुरंत लगा, इतना तेज लगा बाड़ा, फिर उचार फेंके के पा उचरत नहीं रहा साला, इतना तगड़ा पकड़े रहा। बांसे का आया रहा? हाँ, एक पेड़ बचा रहा बांसे के, मुरझुरा ही रहा एकदम से। तो गए। यार, बांसे के कैसे आया रहा? इतनी बड़ी पन्नी में गड़ा रहा, एक कैनी रही, चार पांच पाती लंबी लंबी निकरी रही। अच्छा। डंटी। तो हम कहे यार, तो हमरे लग जाते हैं। हाँ, हमरे दिमाग में आए कि सब बांस बतावा, बांसे में कलम बांधी जाए जाए। तो हम कहे कि हमरे दिमाग में आए कि सारी कोठ कट गई, सब में हिस्सेदारी है, और ये अब रहे ना, अभी बिक जाए जहाँ सब खत्म हुई है, तो एक बांस रखब जरूरी है घरे में, कतो मरे जिए बहुत। तो हम कहे का उठाए लीन, हम कहे का लई चलते लगाऊ, और दो शीशम लीन। ले होते ही पछवरवा अपने जमीनिया खेतवा में जो अपने घर के जमीनिया है। हाँ। वही में लगाई दे। तो दुई ठे शीशम लेहे, एक ठे बांस। लेहे? जंगलियो हियाँ लगाए, शीशम एक ठे पाछे लगाए, और एक ठे वो खेते में। और कैनिया जौन है, खूब पानी भरा रहा भैया के पछवरवा कोने। तो हम कहे, "ओ कई धरी ना, ये कहिए कबो कोनो बात होए, चोरी चमारी चला ही चढ़ के तो ये होए।" लेकिन हमका का पता, हम कहे लागे न, मान ले ना लागे, धई दे तई बात। और साला रख के चला गए हम हुआ उधर मामला में। दूसरे दिन गए देखे त पाती चलौलीन भय रही। और जब हुआं से अबे दिवाली पाए रहे देखे गए, तो जौन करैल निकला है इतना बड़ा, एकदम लौलीन पीछे से ऊ वाली खूब फैली है। जौन कइनिया लगाए रहे, उ वाली फैल के जैसे भया है, पूरा एक डार ऐसे भया है। बड़ी लट्ठ है का? अब हुआँ लगाई रहे। वह बड़ी मौदिन देखिन चिल्लात रहे, हम कहे का खोद के फेंक देब, हम सोचे लागे नहीं। फेंक जाए तो का? अरे तो कोनो ध्याने नहीं, कहाँ लगाई, हम कहे जहाँ लगाउबे फिर वह साझा ये मामला अटके। दिमाग का चूत था, हम का कहा थे कि आप अपने में लगाओ, हमार जमीन ये तो है। यहीं किनारे लगाई दे एक। ई बेरे नहीं करे हम, नहीं तो लगाए होई तो बहुत तगड़ा निकला। यार, अच्छा हुआ। खोद के फेंक दे। नाही, अबे परा है, ओका खोदे का है। खोद के ओका नहाई के ले चल के ओही में गाड़ दे। इतना पानी भरा रहा एक तो, और खोद के गाड़े पर हुआ तुही पानी में। और पानी पाए से रात भर में सुबेरे निकरा सारे के लवन वहाँ सारी पत्ती हरियराई गई। और तीसरे दिन तो फैले लाग, दुई पाती निकरी ना, हरी हरी एकदम लंबी लंबी। अब की आए देखत हई तो इतनी दूर छतनार करे बा, पाछे से मोटका करैल निकरत है बड़का। हम कहे देखा क्या तगड़ा जौन है। अरे एका छोड़ा, रामानंद के घरे जौन रोड बनवाए यहाँ खड़ंजा बीचे से खेतवा से, वही खेतवा के बगल खेते में गाड़े रहन बांस बांधई बरे, थूनी की तरह गाड़ गाड़ बीचे से बांधे रहन। जौन बांस गाड़े न हमका लागत रहा हरी, ओका गाड़े न बांधई बरे, बरसात में गाड़े रहन, 15-20 दिन बाद पता केहू ना चले, एक महीना बाद इतना बड़ा कोमा डंठा निकला करैल, इतना बड़ा कनखा निकल, चार पांच पाती निकरी इधरों से, इधरों से, दुई ठे कनखा निकरा रहा, पकड़ लेस कोट हो। सोनू के साथे याद है, सोनू कहता देखा था, हम कह रही यार देख। काज के तो हाथ पकड़ ले, बांसे कोठ लगाओ, बड़ी झंझट होत है। वो होए होए जौने में बच्चा होए के रहा था, वह बांस काट के ऊपर से और वह खोद के लगावत ही, वहीं पे से बच्चा निकलत है और लग गए तो ठीक है, नहीं तो नहीं। लेकिन जब देखा बड़ा ताजुब है, जब देखा कलम बांस कस का काट गई और अरे वो जैसे पेड़ लागत है वैसे कइनिया रही, वही में गाड़ के माटी ढाँक पन्नी से और वैसे एक के जैसे पूरा पेड़े लगाए हुए इस रहा। जौन खलरवा है।